हो कैसे खेले जाबो सावन माया खेले, बदरिया घेरी आई ननदो, बदरिया घेरी आई ननदो, बदरिया घेरी आई ननदो, कैसे जाबो खेले सावन माया खेले, बदरिया घेरी आई ननदो। हो तू तो जात हो अकेले, कोई सखिया ना सहेली, तू तो जात हो अकेले, कोई सखी ना सहेली, केहू रोक ले तोहरो डगरिया, बदरिया घेरी आई ननदो, केहू रोक ले तोहरो डगरिया, बदरिया घेरी आई ननदो। तू तो जात बाड़ू खेले कजरिया, बदरिया घेरी आई ननदो। ए मोटकी पतोहिया, तनिका दाल भात जल्दी बनाई दिहव आज। जाए बाटे हमें चीज जेवर लावे बिटिया ना खाती अपने। तो जब हमें टाइम मिली तब बनइबे, जब दूसर के कमवा छुट्टिया दियाबू ना तब। हे अम्मा, खाए पिए में ना बाझो, चलो ले आओ, तब आओ, तब खाना पानी खाओ। का रे बेटौना, भूखे मुँहे ना आ जावा जाते, कौनो शुभ साइत के सामान लावे जावत हो। अब चला खुआ चला, हमें ज्ञानवा ना दियो खाली। तो सोनार के दुकानिया पर भीड़ लाग जाए, तब बैठी रहे लाइन लगाए। अरे बड़की अम्मा जाती बा चीज जेवर लावे। हाँ बहिनी, हम कहन जाई ले आई। तनी हमें बड़का से काम रहा, त बड़को जात हुई चीज जेवरवा लावे। नाही भौजी, हम अम्मा जाइत बाटे। अरे मटका क्या हुआ ये नकाई? मटका क्या हुआ है? मटका तो दुश्मन हुआ है ना। मटका का कत्ती लेके जाइए, कहूँ चीजिया जेवरवा दिया खिए है तब ना। अरे लुटाई दे घर धना तब हम मइका। अरे भैया, तहार निहारू हुए, तुहें तो लइके जाए चाही। अरे नया नबियले जमाना के हईन, जनिहा सुनिहा कवन मेर लियक बा चुरिया तरकी, कवन मेर काव करे खाए। अरे नाही छोटका नाही, अरे अटीदार पटीदार चला जाए तवन संतुआ खा हई, लेकिन त हम ना जाए के पाई। अरे हम चली जाबै ना, अरे भौजाई हुई केतनो नीक करबै त बेकार रहबै हम ना। तो चलो तो चाहे खरीदवाई दियो नीक नीक देख के रे, खिलावन के बिटिवा का खरीदवाए रही हूँ। अरे काहे ना खरीदवाई देबो भैया, आखिर में हमहू तो बिटिवा भौजी हुई। हाँ तो चल का खरीदवाई दे बहिनी। लागत बा हमार त कौनो जिम्मेदारी बनता है भाई खरीदवावे का इहाँ। अरे हम तो दुश्मने हुई ना, घर भर का दुश्मन हुई। अरे बहिनी हमसे कब पूछा जात है कौनो चीज लिए देवे रहा थे तो। अरे अड़ोसी पड़ोसी सही, लेकिन तब हम नहीं सही। इन्हें तुम्हारा पड़ोसी वाला सिखवत भरावत है तुम्हें सबका, तब भाई तू सब इतना गध चढ़ा रहा था हो। लागत बा हमार कौनो अधिकार नहीं बनता बा, हमार नंद हुआ ना कराए। तब तू चलबो त घरा से मरा से के करी आए। हाँ, हाँ, यही ताई तो हइये है न हम। खाली घुरावे का अच्छे ताई। चलो अम्मा, बहुत देर होत है। हाँ, तो जा का हमें जरावत है खड़ा भई के। और तू छोड़ वैसी पड़ोसी बुलाई लियो। कुल्हे लुटाई के रे बिटिया के अपने दिहा दिया ताहिन। लागत है हमरा पोती बिटिया ना आई है, दू दू छोरो हमरे बिटिया बाटिन। न जानी कहाँ से लेके आइबे तब दिया भाई हम। कोहात जी, तू ना आई गई बुलावे अपने नंदिया के सामानवा। का खत्ती जाई बहिनी आई, क्या हुआ उनके हम आए? तनिका तू बैठे तो बताई हम उनका कारनामा। अरे अपने अम्मा के लेके गए है, पड़ोसिन भौजी का लेके गए है। अरे हम्मे का के लेके जाई है? हम तो उनके ईर्खा करीत बाटे दुनिया भर ना नंदव के। ओही रे मोरी मैया, ललका जिज्जी का लेके गए है। अरे का बुनहु से तू बेकार रही जिज्जी? तब बहिनी उनहु से नहीं हम बेकार रहन। ओरा काहे सुने कहा खाली हम मेहरारू पतवा हुई है घर का ही। हमसे तो कउनो मतलब ही नहीं रहता है। अरे दुनिया में fridge, cooler, washing machine, TV, अलमारी, चीज, जेवर कुलियों लावे गए है। कुलियों लुटाए दिया था इन्हीं के बियाह में यहाँ। हाँ, काल के रहो भगवान तोहरे दुई ठो बिटिया दिया है। जा कुल इन्हीं का दे दिया बाड़ी बुड़ी छी ही जान पर था ये। अब तो तोहरे बिटिया ना का का हुई वो? तब बहिनी, बता हम कहाँ से नियर खोज के लेके आइबा तब दिया भाई। अरे बूढ़े धरा पर सबे दिया के बाटे। और जब बूढ़ा कुलिया लुटाए के अपने बिटिया का दिया दिए थी, तब बताओ हमरे दुई ठो भगवान दिया है, हम कहाँ से लेके आइबा तब दिया भाई। अरे सबके मर्द लायकदार होता, हमार तो गाड़ा दिए लायक है। अरे अब सीमित भर दिया के चाही बहिनी, यह में थोड़ी ना लुटावे के चाही। अरे दुई ठो तोहरे भगवान दिया है, त काल के दौर नीक सुख राखे बियाह गमन ठाने, त कहाँ से नी कुल सामान चुहाए पैबो अतना कुल ले? लावे दो, लावे दो बहिनी दखिना, हाँ? अरे देखो, देखो हम कुल सामान उठवाए के अपने नैहर भेजवाए दिया भाई। अबहीं तक का हमें ना जाने हैं ये सब है। बताओ ले हाल, अरे एक ठो खटिया दे देते, मचिया दे देते, कुर्सी मोहरा दे देते, दो चार ठो, आ जवन तरीकी झुमकी दिया, एक तवन दे देते हो। इतना कुल नाव गिनावे कौन जरूरत है कि इतना कुल विदाई का सामान दिया था? अरे तब यावरी का लागत बाई उनके विदाई बदे तुहे सब खाए पिए काम लगबई ना करी। अरे एकरा बिदा भया हम रोइब ना, मैं तो रोइए न लागी, सोचित हम काव कह कर रोइबे, न तो देश दुनिया काव कही न रोइबे तो। ये हमार जिज्जी, न रोइबो तो थुकी मुँह पइहाँ सभे तोहरे हुआ। बस बहिनी, हमें वह चिंता है। और कौनो मेर का सामानवा पहुँचवाई दे पे नैहरा, बा हमार जरा निश्चिंत होई जाए। तभी और का दुई चार ठो एमे से सटकाई दिहा सामान। फ्रिज कूलरवा कही दिहा ना कि ना दिया फ्रिज कूलर, या कब ठंडी पानी पिया है, हुआँ जाए जुकाम उकाम पकड़ ले तो वहाँ सूखे रोवा ना रह पावे। नहीं, फ्रिज लिया था, कूलरा दिया था, कूलरा दिया था, से अच्छा पर मौसे सलाह करता है। दुनिया पेंसिल आउ उ जमा के रहे बूढ़ा बीमा कराए हैं, अउ का तो नहीं पता कि वो तुरवाई दिए। अरे बूढ़ा के कौने दिना खातिर तू रखा थी, हैं? कौने दिना खातिर तू रखा थी? अपने बिटिया ना का दियो, हमार धन काहे खर्चा करो? अरे तब तो हइये है। जैसे से बिटिया ना गया यहाँ से ना आए, पनिया ना गिरी कि पानी गिर जाए। कौन सुख लेके रोइबे इनके हम? या जिज्जी, ज्यादा कुछ ना कहो, ऐसे रोए रोए कहो, चिल्ला चिल्ला के, और खूब तेज तेज चिल्लायो। अरे हमार ननदी, तू तो हमारे करजवा टुकड़वा रहियो। हाँ? अरे हमार ननदी, तू तो बक्सवा चबिया दिना भर लिहे रहत रहियो। ओही रे मोरी मैया, यही में रोइबा त सपवा मर जाई, लठिया न टूटी। और सुनो, अरे हमार ननदी, घरा भरे के कपड़वा यक्कई मैया छाट डारत रहियो। या काम इम्मा मैसी करत नाई रही कि करत रही हुई। दुठैने दुठैने रोई और सबे जान जाए कि दुनिया भर कमावे उजारत रही ने। ये हमार जिज्जी, न रोइबा त गंधाबा टोलवा गंवा मैया और का। और कह दियो, अरे हमार ननदी, यक्कौ तिनकवा हम्मे तूरे नाही दियत रहियो, अब त हम्मे पूरा कमवा करे के परी। हाँ बहिनी, तू तो सही कहियो। ऐसा ही ना उन्हें पकड़ पकड़ के रोइब खूब तेज तेज, तहली भैया मैया अपने भैया से कह दिया, जहली रोइबे पकड़ पकड़ के, तहली कोलियो सामानवा जवन रही, तवन उठा उठा के अपने गड़िया में लाद ले हैं। और यहाँ वही हमें सब देखे में बाजी जाई कि भौजवा केतना रुआवत ही, अब कुलियो सामानवा चला जाई हमारे नैहरवा, और इधरिया वाले जानी है कि लागत है कि दुल्हवा वाले लेके गया है। बस, बस जीजी, और इधरिया वाले जानी है कि दुल्हवा वाले लेके गए हैं। बस बहिनी बस, सपवा मर जाई, लठिया न टूटी, और वही बग धोइब करम, हमार कमवा भई जाई, और चली जाई है यही। तब जीजी, ऐसा ही नहीं करे। अरे कवन तोहे सुख दिहा रही ने? सही कहत हो, हमार रस्तवा साफ होइ जाई, ना हमें कोनो हैया रह जाई, ना हमें कोनो खैया से रह जाई। तब जीजी, जाई उरिया ही देई, कई गए रही दाल भात बनाए डारे। अरे मना कहते चार चूल्हा की आग ना दियाई, अड़ोसी पड़ोसी लेके जाता वो नहीं खाओ रही काई, लेकिन त का कही देश दुनिया मुँह देखावे था जमन ना, बस यह बतिया पई जाता है। अरे नाही जीजी, बिहावा भर कौनो मेर पार करो, और तोहे कौनो वह रह जाई। अरे वही चली जाई है, नखवा के ना आवनी, अब बचबा तू ही सब है। अब बूढ़ा का करे का, बूढ़ा गाँव चार कवर खाए के चली जाई है, इधर उधर रास तोहरे ही रही। तब और का, ठीक बहिनी, हम बना डाली ना, ना तो हमरा पच्ची लई है, आई है तब। ठीक, ठीक जीजी। कैसे जाबो ननद।